सरकार दयालु बा भइया, सरकार दयालु बा भइया, सस्ते मा सबका निपटाए दिहिस और कोटेदार के माध्यम से घर घर राशन पहुँचाए दिहिस। सरकार दयालु बा भइया, सस्ते मा सबका निपटाए दिहिस और कोटेदार के माध्यम से घर घर राशन पहुँचाए दिहिस। कुछ काम बना कोटेदारों के, कुछ काम बना कोटेदारों के, घटतौली करि राजा हुई गए। 10 किलो में 9 किलो ठहरे, कहि के सबके मुँह बाजा हुई गए। भागे भूत लंगोटिए सही, भागे भूत लंगोटिए सही, अरे कुछ तो घर मा आवत बा। भागे भूत लंगोटिए सही, अरे कुछ तो घर मा आवत बा। मेहनत के फल मीठा होत है, अरे बिन मेहनत के फल पावत बा, बिन मेहनत के फल पावत बा। साभा महीन चावल अब तो हर घर मा सबही खात बाय। साभा महीन चावल अब तो हर घर मा सबही खात बाय। मोटका चावल गटई अटके, कोहू से नाही खाए जाए। मोटका चावल गटई अटके, कोहू से नाही खाए जाए। कोटा के चाउर लाए लाए, कोटा के चाउर लाए लाए, बाबू आढ़त पे बिकै लाग, और गोहूँ के दर्रा पिसाए पिसाए भैंसन के आगे पड़े लाग। कोटा के चाउर लाए लाए, आढ़त पे बाबू बिकै लाग, और गोहूँ के दर्रा पिसाए पिसाए भैंसिन के आगे पड़े लाग। आढ़त वालन के भी दिन लौटा, आढ़त वालन के भी दिन लौटा, 15 के गोहूँ 10 में लिए, और चावल के तो पूछा जिन, मनमर्जी से वह दाम लिए। आढ़त वालन के दिन लौटा, 15 के गोहूँ 10 में लिए, और चावल के तो पूछा जिन, मनमर्जी से वह दाम लिए। यह कविता के मुख्य बिंदु कोटा के राशन के परिक्रमा है। यह लाइन मा दर्शावा गवा है, जरा ई लाइन ध्यान से सुना जाए। सरकार के राशन कोटा पे, सरकार के राशन कोटा पे, कोटा से जनता तक आवे। सरकार के राशन कोटा पे, कोटा से जनता तक आवे, जनता से राशन आढ़त पे, आढ़त से फिर सरकार पावे। ये लाइन का जरा एक बार फिर से सुना जाए कि सरकार के राशन कोटा पे, कोटा से जनता तक आवे, जनता से राशन आढ़त पे, आढ़त से फिर सरकार पावे। सरकार के राशन दौड़ी रहा, सरकार के राशन दौड़ी रहा, बिन खायन सबही के पेट भरे। सरकार के राशन दौड़ी रहा, बिन खायन सबही के पेट भरे। केतनन के खर्च चलाए रहा और केतनन सेठ के जेब भरे। केतनन के खर्च चलाए रहा और केतनन सेठ के जेब भरे। कोटा के राशन बेच के बाइक के पेट्रोल के खर्चा मोबाइल के रिचार्जे सही। बाइक के पेट्रोल के खर्चा मोबाइल के रिचार्जे सही। यही लिए ही सरकार सबसे अच्छा, अब यही का वोट दिहा सबही। बाइक के पेट्रोल के खर्चा मोबाइल के रिचार्जे सही। यही लिए ही सरकार सबसे अच्छा, अब यही का वोट दिहा सबही। जाके मजबूरी हौ भइया, उ तौ कौनो विधि खात बाय। जाके मजबूरी हौ भइया, उ तौ कौनो विधि खात बाय। और जेहके खेती बा तंचौ, उ राशन पाए मोटात बाय। जाके मजबूरी हौ भइया, उ तौ कौनो विधि खात बाय। और जेहके खेती हौ तंचौ, उ राशन पाए मोटात बाय। ई कविता थोड़ी कड़वी होइ गा, ई कविता थोड़ी कड़वी होइ गा, निर्मल का माफी दिलाए दिया। ई कविता थोड़ी कड़वी होइ गा, निर्मल का माफी दिलाए दिया। आढ़ती कोटेदार जनता सरकार के एक बार जयकारा लगाए दिया। ई कविता थोड़ी कड़वी होइ गा, निर्मल का माफी दिलाए दिया। आढ़ती कोटेदार जनता सरकार के एक बार जयकारा लगाए दिया। बोलिए आढ़ती कोटेदार जनता और सरकार की जय।